इतनी सुंदर खबर लइके आई अही, सुन लेबू त हम कहत ही बहुत खुश होइ जाबू। ए दुलहिन। ए अम्मा, कवन खबरिया लइके आई बाटू? बतावा त जल्दी, हमहू त सुनी। कनवा सुने बिना बड़ा व्याकुल बाय। बतावा अम्मा, कवन इतनी अच्छी खबरिया आई बाटू तू लइके? अरे दुलहिन, उ का है ना, तू मामी बने वाली है बहिनी, मामी, जानती है, और हम नानी बने वाली अही। ई का कहती है अम्मा? सुमन दीदी पेट से है का? आय अम्मा? हाँ, हाँ, पतोहू, सुमन बिटिया हमार माई बने वाली बाटी। ए दुलहिन, ए दुलहिन, अब तू चला खूब जल्दी से हलवा बनाइ दिया तो, और खूब बढ़िया टेस्टी हलवा बनाऊ, मेवा मिश्री डाल के। जानती है पतोहू, भगवान के भोग लगावे के बा हलवा से। ए दुलहिन। ठीक है सासू माँ, हम अब तुरंत यही लगता हलवा बनावे जात ही। ए सासू माँ, अब बढ़िया टेस्टी हलवा बनाऊ, मेवा मिश्री डाल के। जानती है सासू माँ? जा ए दुलहिन, जा, हम तब तक जात ही नहाए वहाए के आवत ही। जाई नहाए ली, तो वही लागे भगवान का भोग लगाई जाई हलवा से। ठीक है दुलहिन? ठीक है सासू माँ, जब तक तू नहाए के अउबू, तब तक हमार हलवा तैयार रहे। का बताई ए बहिनी, आज हम इतनी खुशी अही, इतनी खुशी अही कि का बताई तुसे। दुनिया के सारी खुशी आज हमें मिल गए बाय। जैसे भगवान नीके नीके सुनाए हैं, वैसे नीके नीके आगे लावे, हम तो कही थी। हाँ, नाही तो हम नानी बन गए, जान लिया। अब हमरे नाती आए चाहे हमरे नतनी आए, भगवान हमरे घर मा नन्हा मुन्ना मेहमान तो पठइहैं। बहुत खुशी की बात यह है। ननद भौजैया दुइनो एकै समहुरिया, ननद भौजैया दुइनो एकै समहुरिया, दुनहु के पिया परदेस हो, दुनहु के पिया परदेस हो। ए खुशबू, का बताई यार, तुसे हम कुछ कहा चाहत ही। जानती है खुशबू, कितनी बड़ी बात यह है, मामी बन गयू, हम मामा बन गए। आए खुशबू? अरे अम्मा, तुम्हें कौन खुशी मिलती है? हम मामी, तू मामा बने वाला बाटे तो, हैं? चुपचाप सोई जाए, जान गया कि नहीं? दिमाग जिन खराब करा रात भर हमार। अरे आवा हम मामा बने वाला, ए नहीं तो। आय, ई खुशबू काहे हमसे यस बात बोलती हैं? हमरे समझ में ना आवत बाय कि बोलत तो ये काहे बाटी यस। हम मामा बने वाला ही, ये मामी बने वाली हैं, तो ऐसे कवन इनका दुख और मुसीबत फाट परी बाय, जौन ये मुँह फेर के सोई गई। अब का बताई, हम रात के बात के बतंगड़ नाय बनावा चाहत ही, नहीं तो अब पूछी देन से, तुहें कौनो दिक्कत परेशानी बाय कि कौनो प्रॉब्लम ही है तुहें, जौन तू मुँह फेरत बाटू हमरी बहिन के खुशी से तू। देखता कवन मेर खर्राटा मारिस। अब मारत या खर्राटा मारे दिया। अब यही जूनी न पूछब, अब इनसे सबेरे न पूछब कि काहे के तायन के मुँह फूला बाय। हैं, नाही तो तही चुपाई मार के हमहू सोई जाबे। अरे दुलहिन, दुलहिन, ए बेटवा सूरज, अरे भैया निसरा तो दुपहर भा बाटे। चला इनके बाद जल्दी चला चली, जुड़े जुड़े लौटी आवा जाए। अरे अम्मा, हम तो कबे से तैयार रही, लेकिन खुशबू ना तैयार होइके निकल पावती हैं, तो हम का करी बतावा? अब ये कितना देर करती हैं, ये नहीं कुछ दुपहर हुअन जात बाय, नहीं हम तो तैयार रही। ए, हाँ, हाँ, चला, हमहू तैयारी नहीं ही, एकदम रेडी है, चला निकल पड़न। अब कुछ तो समय लगबे करे, जो सारा हमही के देखे के बाय, तो टाइम न लागे। चला ए पतोहू, चला, ठेकाने सब कुछ धइ ले बाटू बहिनी, जौन सर सामान लइके चले के बाय। अरे हाँ अम्मा, जौन कुछ दीदी के ताईं लइ जाए के बा, हम सब कुछ सोच के हेर के धइ ले ही। तबे तो टाइम लागे, आ इनकी ना तो नाई ना, जल्दी से पैंट बुशर्ट पहने, जूता चढ़ाइन, बस निकर पड़न। हमें सबका टाइम लागत है। हाँ, जानन तुहें लुगा बांधे में टाइम लागत है, 12 हाथ के धोती लपेटे में, तोहार सबका सिंगारे पटार ना खतम हुए। अपने के आगे तू केहू का समझता नाय, जान गया? चला चुपाई मार के चलत बाट्या, बहसबाजी करबा होई जाए झगड़ा रही है मब्बे, जाऊ न मिले, जाना कि ना जाना? अरे अम्मा, भैया भौजी सब केहू आवा बा। और अम्मा भले रही हो? ए अम्मा, भैया, भौजी हो, सबई बैठा तो। चल हम पलंग बिछाए बैठा। अब सबई बैठा, हम जाई सबकी ताई पानी लाई। ठीक है अम्मा? अरे बिटिया, एतना छोट के तोहार घर बाय, हियाँ तो तुहें बड़ी दिक्कत होत होए बच्ची। ए बिटिया। अरे नाही अम्मा, सर्दी में तो बिल्कुल ना दिक्कत, कौनो परेशानी होत है, बस यही गर्मी में थोड़ा परेशानी होत है, आ बारिश में थोड़ा परेशानी होत है। ए अम्मा, और कौनो दिक्कत नाहीं होत है, जानती है? लेकिन दीदी, तोरे सबही आपन पुश्तैनी मकान काहे बेच दिहू? हाँ दीदी, उ तो ढेर सारा बड़ा रहा, बहुत बड़ा मकान रहा तोहार। अरे भैया, उ का है ना, हमरे ससुर जी जौन रहे हैं, और केहू से कर्जा ले ले रहे हैं, तो ऐसे वो घर बेच के उनका कर्जा पटाए दीन गवा, जानता है भैया। और ढेर रुपया ले ले रहे लोन ब्याजी पे, ऐसे ब्याज बढ़त रही, तो ई भवा कि जौन है घर बेच के कर्जा दे दीन जाए, और घर छोट के लइके वही में रहवा जाए सबही। तो कहा गा ठीक है। लेकिन भैया, ई सब छोड़ा, बात खतम करा। अब चला, सबही खाना तैयार बा, चला सब केहू खाना पीना खाई लिया, जानता है भैया। ए भौजी, काहे इतना चुप बाटू? और सब ठीक बाटे? हाँ भौजी, तू तो कुछ बोलती नाहीं ना। अरे हाँ दीदी, सब कुछ ठीक बा, हाल चाल बढ़िया बा। ए दीदी, दीदी, कहा तो हम तोहर कुछ मदद करी? आ दीदी? नहीं ए भौजी, अबहीं हमें कौनो दिक्कत नाहीं बा, सारा काम कइ ली थी, जानत्या भौजी। अबहीं कुछ दिन हमें कौनो परेशानी, कौनो दिक्कत नाहीं बा, हम सारा काम कइ लिए भौजी। चला ठीक बा दीदी, फिर कौनो बात नहीं ना, कौनो दिक्कत परेशानी हुए तो जरूर तू हमसे बताऊ। ए दीदी। ए दुलहिन, जौन बच्ची के ताई कुछ सर सामान गिफ्ट उफ्ट आई बा, सब दे दिया तो वही लागे चला जाए घरे। ठीक है? ठीक है सासू माँ, सब बैग में रखा बा, बैग सहित दे दिया दीदी का। ठीक है? अरे अम्मा, अब तोही तक कमरा में एसी लगवा देन, न तो तोरे गर्मी लागे, न तो तोरे मच्छर कटिहैं। जानती है अम्मा, का देखत है रोज तोरे मच्छर काटत रहे, रोज गर्मी से परेशान रहत रहू, दियही भरे में रोज छाला छाला तोरे निकरियो मच्छर से। ऐसे तोही तक एसी लगा देन, अब कौनो टेंशन नाहीं न तुहें, बढ़िया बिंदास सोवा। ए मोरे राम, अरे बेटवा, ई केतरी महंगी एसी आवत है, पता है तुहें? तू केतरी रुपया आज खर्चा कर दे, बतावा? हाँ बेटवा, कौनो जरूरत है एसी फेसी लावे का, घर में लगवावे का? अरे अम्मा, तू चिंता ना करा, हम एसी किस्त पे लावा ही। अब हमारे अम्मा बढ़िया एसी के नीचे सोइहैं तो सुख कई नींद किंचा। धीरे धीरे कमाए के सारा एसी के दाम खतम कर दिया, पटा दिया भाई, जितना एसी के भाई रुपया परी बा दे का। अरे हमार बेटवा, जुग जुग जिया ए हमार लाल भैया हो। चला ठीक है अम्मा, हम जाता ही ड्यूटी, ठीक बाटे? ठीक बा बेटवा, जा ड्यूटी जाता है भैया। केकर फोन आए, बड़े सबेरे सबेरे आवत बा, लावा उठाई तो के आए मुहाई गा बा भी न उखवाए हमका। हेलो, हाँ दामाद जी, ई का कहत बाटे हमरे नाती भवा? चला, बहुत बढ़िया बा दामाद जी। कैसी हैं हमार सुमन बिटिया, भले बाटी? आए भैया? अच्छा, अच्छा, माई पूत दू जने ठीक बाटे, आए? चला ठीक बा, अबहीं अस्पताल में बाटे भैया। ठीक बा दामाद जी, फिर रखा फोन आए, जब घरे लइके आए तो बात कराया वही लागे बच्ची से। हे भगवान, एके मतलब भगवान आज हमार मिनती सुनि लिहिन, हम नानी बन गए, हमरे नतियवा आइगा। हमें अब वही दिन का इंतजार बा कि हमार नाती थोड़ा बड़ा होइ जाए, ओके बाद सुमन बिटिया लइके हमरे नाती का हमरे घरे आवे। तरस जाती है नाती का देखे बिना, जल्दी जल्दी भगवान दिन बीते कि हमार नाती हमरे घरे आवे, हम खेलाई बैठ के। का ये दुलहिन, हम ठीक कहत ही ना? हाँ, हाँ, सासू माँ, काहे नहीं, हम तो बहुत खुश हई। आ सोचित है केतरी जल्दी दीदी लइके आवे हमरे भांजा का। हमार घर लइका बिना बड़ा सून सून लागत बा। ए सासू माँ। अच्छा ए अम्मा, चला खाना बनाए खाइ लिया तो, वही लागे फिर तुका काम धंधा करे के जा करा। है नहीं तो हमहू आपन टहल कइली घर के जल्दी से। हे भगवान, ई का होइगा दुलहिन तुहैं? अरे अम्मा, जवन हुए के त रहा उ तो होइन गवा, लेकिन चिंता त ई बात के बाय कि अब घर का काम के करे। हाँ अम्मा, आइन बाजार, बाजार से सामान लइके लौटी रहन, एक ठी गाड़ी आके ठोक दीस गोड़े में, एकवा गोड़े टूट गवा। अब प्लास्टर बंधुआएन त का करी, अब तो ठीक होत होत कुछ टाइम लागे। अरे दुलहिन, चिंता जिन करा, घर का काम सब हुए, हम करब और के करे। ये पतोहू, बस तू आपन ख्याल रखा, तू ठीक होइ जा जल्दी से, बस हम सारी घर का सारा काम कइ डारब। बैठा जाई, हम तोई ता कुछ बनाए लाई, चाय वाय, वही लागे फिर दवाई खाइ लिया, चाय पी लिया, जाने दुलहिन। ठीक है सासू माँ, जा चहिया बना लो, वही लागे दवाइया खा ली, बड़ी दर्द है गोड़वा मा। ये सासू माँ। ए जी, सुनता है, एक ठी बात सोचित है, अगर तू कहते तो हम कह दीत, नहीं तो कौनो बात ही नहीं ना। कवन बातिया सोच के बैठी बाटू, बतावा खुशबू, कवन एस बातिया है? अरे हम इहे कहत ही ना, अम्मा से तो घर का काम सारा सपरे ना, तो ई ना करा जाए, सुमन दीदी का फोन करके बुलाए लीन जाए, कुछ दिन की ताई चली होती, घर का कमवा धमवा वही कुछ संभाल लेती, नहीं तो अम्मा अकेले परेशान होइहैं, जानता है। का कहत या खुशबू तू? अबे बला लिया सुमन दीदी का, अब उनके छोट के लड़का उनके गोदी में बाटे, ओका के संभारे? बतावा तू। अपन लड़का छोड़ के तोरे घर के कार करे हैं हियाँ? तू ही बतावा। अबे लड़का दिक होए, बीमार होए, ये खाए काहे खोए लइ गई नैहर में बीमार कर दी। इसे हम उनका ना बलाऊ, जैसे होए वैसे हम संभाल लिया घर के काम, ठीक है? अरे तो का हुआ निदा, दीदी सारा काम वो थोड़ो करिहैं। अरे कुछ काम अम्मा कर ले है, कुछ काम सुमन दीदी कर ले, कुछ काम मा तुहू हाथ बटाए लेवा के हा। हाथी हाथा सबका सब काम होई जाए घर के, जानता है? हमार कहा माना तो बला लिया दीदी का फोन करके। कहा बताई, कहा ना बताई। अगर ये महीना में हम एसी ना ले ले होइत, एसी पे सारी रुपया ना हम खर्चा कर दे होइत, तो हम कौनो न कौनो नौकरानी जरूर रख ली तब आज दिन, जो इतना हमें परेशानी झेले के पड़त बाय। अरे तो काहे इतना परेशान बाटे? हम तो कहत ही सुमन दीदी के बला लिया, अइहैं नहीं तो कुछ कामे संभाल लेइहैं घर के। आ तू फालतू परेशान होत बाटे। चला ठीक है, जब तू ऐसे कहत यहाँ तो हम एकदम ही फोन करके बता दिया, अगर उनका इच्छा करे तो चली अइहैं, ना मन कहे तो ना अइहैं, जानती यहाँ। लेकिन हम ई ना कहबे कि बच्ची तू चली आवा हमरे घर के कार करे, केहू बाय नहीं, आवा हमरे घरे टहल करा, जानती यहाँ। अच्छा चला ठीक बा, तू फोन करके बताइन देहा, उनका मर्जी करे, उनका मर्जी करे नहीं है। अरे भौजी, तू चिंता जिन करा, जैसे भैया हमसे फोन करके बताए कि तोरे भाभी के पैर चोटाई गए बा, उठ बैठ ना पावती हैं, घर के काम ना कर पावती हैं, तुरंत हम फौरन दौड़ी चली आए। जानती है भाभी, तू परेशान ना हो, अब सारा घर के काम हम सब संभाल लेबे। ए भौजी, हमरे रहते हुए हमार भौजी काहे परेशान हुए, बतावा? ए दीदी, अब हम का करी बतावा? हमरे घरे आई बाटू, तोहार हम सेवा सत्कार ना कर सकित है, चोटानी है दीदी। हम तुका कौनो काम न करे दीत घर के, सारा काम हम कर ली दीदी। ए भौजी, ले तू हमार बैठे बैठे लड़के पकड़ा, बताई खिलावा, हम सारा घर के काम कर दी जल्दी से, जानती है? ठीक है दीदी, लावा, हम बैठे बैठे भैया खिलाई, और जा तू घर का काम कुछ कर लिया, जानती है दीदी? देखा कैसे अपनी मामी के गोदी में जाके सोवत है। जानती है भौजी, सारे रास्ता में सोते चला आए, और अबहीं तक इनके नींद ना पूर भई बाय कि नींद पूर भई हुए। ए दीदी, तू परेशान ना हो, भैया के हम चलते पहुड़ा देबे, आ हवा चलती है पंखा के, भैया बढ़िया सोए ऐस के नींद। ठीक है भौजी, फिर हम जाते जल्दी से खाना वाना बना लेबे, ठीक है? ठीक है दीदी, फिर जा तू। सुबह होने के बाद। ई बतावा अम्मा, सारा काम जो घर का तुही का करे के रहा, तो हमका का करे के बलाई लिहू? आय अम्मा, तू ही आपन सब कर डर तू। ई का कहतिया बिटिया, सबेरे सबेरे नहाए के हम पहले मंदिर जाई थी, पहले घर का काम थोड़ो करी थी। और भाई हम मंदिरन से लौट के आवत ही जाके पूजा पाठ कइके, घर के कौनो काम धंधा में हाथ ही ना लगान, और तू कहतिया घर के सारा काम होइगा। अरे तब अम्मा, फिर ई सारा कामवा के कई डारत है? हमरे ही समझ में ना आवत बा। आय अम्मा? का भैया, हमें लागल रात में तू ही उठ के सारा काम करत है घर के। आय? नाही दीदी, हम तो सबेरे तक का सोई थी, हम रात में उठबे ना करित। जब केहू ना उठत बिटिया, त कैसे सारा घर के काम हो जात बा? झाड़ू, पोछा, बर्तन, चौका, सबेरे उठतिया खाने बनावे के बाद रह जात बा बस। अरे अम्मा, उहे तो हमरे समझ में ना आवत बा, कैसे कमवा होई जात बाई। कुछु ना, जो सबही इनकार कर देता है, हम ना करी तो कहत हम ना करी, तो आज रात में उठ के देखे के बाय, क्या ई घर के कार सारा उठ के करत रातिन में। तू सही कहत है बिटिया, आज रात में सोवा न जाए, एक नींद सोए के बाद में आज रात भर तू वही करे के बाय, के घर के काम सारा करत है, पता तो लाग जाए। हाँ दीदी, पता लगाओ, हमहू तोरे सबके साथे ही। चला ठीक बाटे। ठीक है भैया, फिर आ जाए रात उठ के पता लगावे के बाय, के तनी रात में उठत है और के सारा काम करत है घर के। ए भौजी, ई कवन तुहे तनी बड़ी जरूरत पड़ गई रही ही, जौन तू इतना ढोंग किही हू, झूठे नाटक बना के वहीं तक का बैठी रहू। फिर हमका बलाए के भौजी, तू रातिन में उठ के सारा काम कइ देती यहाँ। ई का हम देखी ता भौजी, का तू चाहती यहाँ? आय भौजी? ए दीदी, जरूरत ना रहे तो हम तुहे काहे के बलायन बतावा? अरे हमरा तो कुछ फर्ज बनत है, हम मामी हुई अपने भइने के। देखा, भइने हमार जब हियाँ आवा है, तो केतरी घमोरिया करे, केतरी अंधोरी भई रही पीठी उठी में। हमें सब पता बा दीदी, अपने ससुराल में न तो तू आराम से रहत रहू, न तो हमार भइने आराम से रहत रहा। यही ताईं ई नाटक केहेने, नाटक कइ के तुहे बलाएने। ये दीदी, अपने भैया के, अपने अम्मा के बलाए से तू आवे के नावे ना लियत रहू मायके, तो हम नाटक केहेन, हम कहेन ऐसे तो तू दौड़ी चली आबू, तबे हम तुहे नाटक कइ के बलाएने। ये दीदी, हमें लागत है दीदी, यही सोच के तू ना आवत रहू कि तोरी वजह से हमें कोनो दिक्कत परेशानी ना हुए। लेकिन दीदी, हम सोचन कि तोरे हमरे भांजे का और तुहे कोनो दिक्कत परेशानी ना हुए गर्मी में, अंधोरी से, और मसा माछी से, मच्छरे से। यहाँ एसी लाग गया, पंखा चलत बाय, रात दिन बिजली रहत बाय, केतना आराम बाय हमरे भांजा का। आ हुआँ तू नोचाए डारत रहू मच्छरन से, गर्मी से। ए दीदी, जानती है, हम हुआँ का मामी मामा ना होई, अपने भइने ताईं बहुत कुछ कइ दियब। जानती है दीदी, तू हमरे दुइ जने के रहते परेशान ना होऊ कि हम ससुर से गरीब अही, तो हमार भैया भौजी हमका दुलछ दइहें, पूछिहें ना। ये दीदी, तुहे हम कौनो चीज से दिक्कत परेशानी ना होए देबे तुहे। जानती है दीदी? दीदी, सही सही बताई, हम तुहे हियाँ बलावे के ताईं ई छोटा सा ड्रामा केहे रहेने, नखरा केहे रहेने। हम कहेन दीदी हमार यही से आ जइहें, नहीं तो अउबू न तू। तोहार अम्मा बलावत बलावत उनके मुँह खियाए जात रहा, तोहार भैया केतना बलावत रहे, लेकिन तू आवे के नाव ना लियत रहू। तो हम कहेन अब अस ना अइहें, थोड़ा ड्रामा करब तबे अइहें। ये दीदी, चला कौनो बात नहीं, जे सबका पता चल गए, सबई ई बतावत जा, आज नाश्ता में का का चीज आप तो सबका चाही? अब तोरे सबके मन पसंद हम नाश्ता दीदी बनाउब। जानती है, जब तक तू रहबू तोहार खूब अच्छे से ख्याल रखब। तोहे कौनो चीज के दिक्कत परेशानी ना हुए पाए, जानू दीदी। हमार मेहरारू हमरे बहिन का, हमरे बहिन के लड़का केतना मयात है, हम तो कबो सोचे नाय रहेने। बतावा, आज हमें यकीन होत बा कि हमरे मेहरारू के अंदर ममता केतनी बाय हमरे बहिन की ताईं। भगवान ऐसे हमरे घर मा प्यार आशीर्वाद आपन बढ़ाए रख्या, केहू के बुरी नजर हमरे घर पे ना आवे। हाँ तो ये बहिनी हरा भैया हरा, ई हमार कॉमेडी वीडियो तो सबका कैसे लाग कमेंट में जरूर बतावत जाया। अगर वीडियो पसंद हो तो वीडियो का लाइक कर दे जाए, चैनल का सब्सक्राइब कर ले जाए। फिर मिलब कोनो अगली नई कहानी साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरा राम राम।